ले लो खरबूजा, ले लो खरबूजा, एक बार खाओगे तो बार बार खाने का मन करेगा। ले लो खरबूजा, लइ लियो सब जने खरबूजा, भैया, भौजी, अम्मा, काकी, नानी, मौसी, लइ लियो सब खरबूजा। अरे खरबूजा हम खाएंगे, सेहत अपनी बनाएंगे, ठीक है? हम्मे तो लागत है बहन जी कि तुहैं खरबूजा बहुत पसंद है। सही कहो खरबूजा वाले भैया, हमें खरबूजा बहुत पसंद है। हमार तो मन यह कहत है ना कि हम पूरा ठेला के खरबूजा खरीद लेई, अतना हमें पसंद है। तो ई बताओ खरबूजा वाले भैया कि काव भाव लगाओ खरबूजवा? अरे बहन जी, ई जौन बड़ा वाला खरबूजा है ना, उ 100 रुपया का एक पीस है। अरे ई बताई दियो कि तू खरबूजा बेचे आए हो कि लूटे आए हो, लूटे? अरे बहन जी, काहे हम लूटे आए हैं? जवन भाव रहा तवन भाव बताए दिहन है, और हम लूट के का करबे तुहें सबका? अरे तो सही भाव लगाओ ना, 10 रुपया में दिए को तो दे दियो, नहीं तो यह गाँव में तहार केहू ले हुए ना, 100 रुपया किलो केहू ना ले हियाँ। नाई बहन जी नाई, हम अतना सस्ता ना बेच पेबे। हमें तो लागत है ना कि तू लेवइये नाई हू, तू लेबे ना करबो, खाली वैसे आयु है। हाँ हाँ भगवती गाड़ू, हमें शौक बढ़ा रहा कि जाई तहार मुँह देख लेई, का करबे खरबूजा हम। के हुआ ई हमरे मुहारे पे जोर जोर से चिल्लात है? लागत है जैसे खरबूजा तरबूजा फ्री में बेचे है भगवती गाड़ू, नहीं का मार गुहार मचाए है। सोत रहन हम, सोवे नाई दिहिन, छिन्नी पकड़इन है। करे ठेलावा, तू है हमरे मुहारा मिला रहा पूरा गाँव छोड़ के आए हो हमरे मुहारे पे यहाँ चिल्लात हो, कौन तू पुदीना के चटनी बेचत हो बताओ? आई गई है मोटकनो, इन्हें भतार काटो कहिया तनिको पता चली जाए कि चटकीला कुछ खरीदत ही तो इनके रहाइश नाई होत है, ये हमें पिछवाए लियत थीन, इनके पता नहीं कौन ईर्खा हमसे है। जैसे हम कुल लूटे लीत है, ये मोटकनो नाई लूट पाइन, भतार काटो ने का तू लूट लियो। और ये बता दियो कि कुल फायदा तोरे खरबूजवा में यहाँ धरा है, तो दवाई का करे बना है? अब तोहार उठाई ठेला और उल्ट दिया भाई, भगवती गाड़ू नहीं के आए हो चिल्ला चिल्ला नटई फार फार के खरबूजा बेचाए, केहू के यहाँ सोवे नहीं देते हैं, खड़ी दोपहरे में यहाँ पहुँच गए। ई बता तू भगवती गाड़ू कि फ्री में यहाँ आए हो लुटावे? अगर फ्री में लुटावे खुद ना तो हमरे मुहारे पे ना होते हो, तो वही अलंगिया किनारे गाँव के लुटाए के चला जाते हो। यक्का चक्कर तो ई नहीं चिल्लाने हो कि फ्री में लियो काकी माई नानी मौसी सब खाए लियो। अरे बहन जी, जब आई गयू है तो हमार बोहनी तो कराई दियो, इतना बोलो ना, कैसे सवेरे से हम पूरा गाँव घूम डारे, लेकिन हमार वही बोहनी नाई भवा है बहन जी। कहीं तो चुपाई मार के ऐसे चला जा भगवती गाड़ू नहीं करे तो पर चप्पल चप्पल मार के तहार बोहनी हम कह देबे। लइ लियो खरबूजा। अरे काकी, नानी, मौसी, भैया, बहनी सब लइ लियो खरबूजा। ताजा ताजा, पाक पाक, मीठ मीठ खरबूजा। लइ लियो खरबूजा, लइ लियो सब खरबूजा। गाँव वाले आइ जाओ, लइ लियो खरबूजा। एकदम से बढ़िया बढ़िया पाक पाक खरबूजा, ताजा ताजा खरबूजा, हाइब्रिड खरबूजा लइ लियो सब, हाइब्रिड खरबूजा। हाइब्रिड खरबूजा? ई कौन खरबूजा हुआ हो, खरबूजा वाले? अरे बहन जी, यही से तो कही था कि लइ लो खरबूजवा। अबहीं देखे न होबो तो खाए कहाँ से होबो? लइ लो बहन जी। अरे ई कौन खरबूजा हुआ बड़की जिज्जी? हाइब्रिड? हम तो यह जाने रहो कि इतना गहरी नींद में यहाँ सोत रहन बड़की जिज्जी, लेकिन सुनते हम जाग गयन और दौरी दौरी देखे चली आयन। अरे आओ आओ बहन जी, लइ लो हाइब्रिड खरबूजवा। खाली देखो ना, खरीदी लियो बहन जी, बहुत फायदा करे गर्मी में, यहाँ पेट एकदम ठंडा रखे। अरे बहन जी, एक बार खाबो हमरे ठेला पर के खरबूजा तो बार बार खाए का मन करे हमरे ठेला के खरबूजा। तहार बतिया तो ठीक है खरबूजा वाले मनई, लेकिन ई बताओ कि कवन भाव लगाए हो खरबूजवा के? अरे बहन जी, 100 रुपया किलो। ई बता दो मनई कि धानो गेहूं देबे तो देबो खरबूजवा कि खाली रुपये देबे तो देबो? अरे बहन जी, सब चीज से मिले, चाहे धान गेहूं ले आओ, चाहे सरसों ले आओ, चाहे जौन चीज ले आओ, सबसे देबे, चाहे जौन हुए राशन पानी, सबसे। अरे खरबूजा वाले मनई, पहले खरबूजा चिखाओ कि मीठ ऊठ है कि नाई है, फिर हम तो धान गेहूं लेके आई और ठीक ना रहे तो हमारे सबके धान गेहूं डाँड़ हो जाए। एक बात बताई बहन जी, तुहें सबका लिए को तो ले लियो, कैसे हम तो सबका चिखावे खातिर अपन खरबूजा काट के रियगा ना करबे। देखो बहन जी, हम सुने न कि यह गाँव में एक ठो मेहरारू ही, वो बहुत ठगहार ही, सबका ठगत ही, जौन भी गाँव में यहाँ आ जाते बेचे वाले। जौन बेचे वाले आवत है गाँव में, कहत है कि वो चीख चीख के सारा ही खरबूजा, तरबूज, जौन भी आवत है बिकाए, चीख के सारा ठेला के खरबूजा, तरबूजा सब ओरवाए देत ही, लेकिन ई लइके नाई जात। देखो बहन जी, तुहें सबका लिए हुआ बिना चीखे तो लियो, नहीं तो हम चिखाए उखाए ना पाइबे। काहे से हमार बोहनी नाई भय, वो हमें संतोख है, लेकिन हम अपन ठेला ही खाली कइके फोकट में यहाँ न जाबे। ये का कैसे पता चला बहिनी कि गाँव में एक ठो मेहरारू ठगहार ही और सबका तरबूज अरबूज, खरबूजा अरबूजा चीख के लियत नाई? ला तनका पूछी तो ऐसे भगवती गाड़े से। अरे खरबूजा वाले मनई, हम सब यही मेहरारू नाई हन। अगर हम सब चीखी त केहू के कोनो सामान बिकाया हुआ है तो हम सब लियतो हन, और ओकरे बाद में जौन चीखे रही तो वहू का दाम दे दीत है। अरे बहन जी, तब तो बहुत अच्छी बात है, ले लो 2-3 किलो खरबूजा। तो हे मनई, ला हमें 2-3 किलो खरबूजा दे दियो तो। हाँ, हाँ, हाँ मनई, हमहू कहे दे दियो 1 किलो। हाँ खरबूजा वाले मनई, हमहू का दे दियो 2-3 किलो। और अब हम सब ई लेके आई थे गोहूँ अपने घर से। लेके आओ भतार कटो गोहूँ, अब बजाई थे तोरा बूढ़ा से चुगली करी थे हम। देखो बहन जी, जवन बात कहू तू सब है, वो पर हम विश्वास करीत है, लेकिन यह जाने रहो कि हम अतना विश्वास नाहीं करीत है कि तुहें सबका बिना रुपया पैसा दिहे हम दइ देई अपन सामान। जाओ पहले अपने घर से गोहूँ लइके आओ, तब हम देबे खरबुज्जा तुहें सबका। ला हमें दियो खरबुज्जा, हम लइके जाई अपने घरे, और जब ये सब गोहूँ धान लइके अइहैं तब इन्हें सबका दियत जायो। हाँ हाँ बहन जी, तू लइ लियो, कैसे बहुत देर से खड़ी हो हमार ठेलिया घेरे, ना तो तू अपना लिये थिउ और ना केहू कहिया लिए दिए थिउ। हाँ तो लियो, जौन तुहें नीक लागत हुए हम्मे से, तवन तू लइ लियो। काहे से हम्मे भाई तीन गाँव में यहाँ जाए क है, और यहीं जो हम बाझा रह जाबे तो संझा होइ जाए, हम जाए ना पइबे। हाँ तो हमें यही अलंगिया का एक ठू नीमन दिहो, कटा पिटा ना दिहो, हमें 1 किलो दइ दियो यही अलंगिया के बड़कना। लियो बहन जी लियो, ई पूरा 1 किलो है, लाओ निकालो 100 रुपया। लियो, आज तो हम तुहसे 100 रुपया के किलो लिहा लीत है, लेकिन एक बात बताइ देते तुहाँ खरबूजा वाले मनई कि आज के बाद इतना महंग बेचे क होए ना तो हमरे गाँव में देखाए ना पड़ेउ। लियो, आज हमरे यह 10 रुपया है, पूरा 100 रुपया नाई है, और जब फिर आयो गाँव में यहाँ हमरे बेचे तो 90 रुपया तहार हम दइ देबे। जवन भी बेचे वाले आवत रहे, सब सही कहत रहे बहन जी कि यह गाँव का मेहरारू बहुत ठगार हिन। आज तुहें सबका देख के हमें लागत है कि सही कहत रहे वही सब। तो उछिन्नी पकड़े भगवती माई लूट के लिहा जाए। जब हम कही थे कि अगले दाईं आयो तो लइ लिहो हमसे, तब तू काव कहत हो कि ठगहार हैं? तुसे हम ठगे हैं एको चक्कर? कही थे कि ना देबे तहार, जब अइबो दोबारा और ना पायो तब कहो ठगहार। हाँ हाँ बहन जी, तू यहीं से चली जाओ, जब से हम आए तब से तू हमारी है ठेला छेके खड़ी है, तू खाली ऐसे हट जाओ बस। अरे जाओ चटकीलो, हमहू सबका लियाइ दियो कि खाली तुहिन खरीदारी करबो। हाँ हाँ जाइत है बड़की जिज्जी, जाइत है, तुहिन खरीद लो कुल ठेला के आज खरबूजा। अब्बा जाइत है, तोरे बूढ़ा बोला लेके आइत है, जाओ लेके आओ तो गोहुआ तू सब है। अब जाओ बहन जी, तुहू सब है ना हमार ठेला रोके खड़ी रहो, जाओ लेके आओ अपने घर से गोहूँ, कैसे हम आगे चली, कौनो यहीं हमार एक गाँव नाई है, कहीं खड़ा होइके तुसे सबसे पंचायत करी। भगवती गाड़ू नहीं का, एतना इनका महंग होइ गवा है कि तनी भर चिखाए नहीं पाइन है कि लाओ चिखाए देई, कैसे हम सब जान पावे कि मीठ है कि तीत। चलो बड़की जिज्जी, हाली से ले आवा जाए गोहुआ, अबहीं है नहीं अम्मा। हाँ हाँ बड़की जिज्जी, चलो हाली से ले आवा जाए, ना तो बुढ़िया आइ जाए ना तो हमें सबका एक दाना गोहूँ ना छुए दे, वो बहुत हरामिन ही बुढ़िया। का बताई भैया बहिनी लोग, ये गाँव मेहररुआ सही बहुत ठगहार हिन। देखो, 100 रुपया का खरबूजा और 10 रुपया दइ के हमें गई हैं। लियो खरबूजा वाले मनई, एक एक झउआ हम सब ले आने गोहूँ और दइ दो हम सबका खरबूजा। अरे मनई तो ई बताओ कि गोहुआ लेके केस दिया तो खरबूजवा? अरे बहन जी, गोहूँ के बराबर देबे हम खरबूजा। ठीक है रे झिनकी चमेलिया, तू दोनों जनी जा ले ले, हम बाद में ले लेबे। अरे खरबूजा वाले मनई, हम देखी तू बहुत देर से परेशान है ये घामे में यहाँ, तो हमार मतलब है कि तू हमें खाली 3-4 किलो खरबूजा दइ दियो और हमें गोहूँ के बराबर नाई चाही खरबूजा, एक बोरा गोहूँ तुम्हारे खातिर हम ले आन है, हमें बहुत दया लाग, तू इतना देर से खड़ा है हो। अरे मोटका बहन जी, सभे कहा था कि ये गाँव में मेहररुआ बहुत बेकार हइन, ठगहार हइन, लेकिन तुहें सबका देख के लागत है कि बहुत नीक मनई है ये गाँव में यहाँ जवन रहत है, बहुत दयालु है मोटका बहन जी तू। आवत है इनके बुढ़िया, भतार काटे नहीं के, देख देख के हमार मुस्कियात रही, बेइज्जती करत रही हमार मुस्कियाए मुस्कियाए। आवत है अब्बा इनके सबका भद्दरा उतारे। ठीक है तो जा तू दोनों जनी बीछ लियो जौन जौन लिए क होए, और गोहूँ किनारे धइ के निखर आओ यही लंग। अब मनई यही किनारवा के हम्मा दइ दे दुई तीन ठो बड़ा बड़ा। हाँ हाँ मनई, बड़ा सुन्नर सुन्नर है यही किनारवा के, यह दइ दियो। लियो बहन जी, ई सबसे बड़ा खरबूजा हमरे ठेला का है, तोरे गोहूँ से ज्यादा होए, कम ना होए। लाओ दे दो खरबूजा वाले मनई, लाओ। लियो बहन जी, तुहू ले लियो। चलो बहन जी, अब तू सब साइड में होइ जाओ, और मोटका बहन जी आवे ले लिए। आओ मोटका बहन जी, बोरा उतरवा ली थे हम। अरे नाहीं नाहीं भैया, हम बहुत मोटी तगड़ी हैं, जांगर है हमरे, हम उतार के धइ देबे, तू कष्ट ना उठाओ। लियो बहन जी, तुहें बिना तौले नापे हम खुशी मन से अतना सारा खरबूजा दीत है। हाँ, लिहे रहो, लिहे रहो। अब तोरे बूढ़ा आवत ही, सटहरिया तुहें सबका भतार काटो नहीं के, एक बोरा गोहूँ लइके आइन। ला खरबूजा वाले मनई लाओ। अरे चमेली जिज्जी, बूढ़ा आई गई, अब का होई? मजा आई गए। अब बुढ़िया इन्हें सबका सटहरे। अरे रमवा, अरे रमवा, अब तो मार डारिन बूढ़ा। अरे दादा। ये का तू सब आवत हो? गाँव गाँव घूम के सबके पतोहियन के बिगाड़े आवत हो, सबके घर के राशन पानी ढोए ले जात हो तू सब है। तू है उछिन्नी पकड़े भगवती माई लूट के लिहा जाए। ई बताई दो मोछिया हो दढ़िया हो कि हमरे घर के पूरा गल्ला तू ढोए लिहा जात हो। और ये है दुई ठो उ पकड़ाए के खरबूजा, बस होई गवा। और इन्हन भतार काटे तो पेटवे पहिया जियत हिन, ये कुल इतना खुश हिन जैसे काव लूटे लिहा जात हिन। एक बात बताई बूढ़ा, ऐसे हटिन जाओ आगे से तू। हमार गाहकी बिगाड़े खातिर तो आयो ना, आयु हमार गाहकी बिगाड़े। चली जाए ऐसे बूढ़ंचा। कहो हलवाइन के बिटिया भतार काटिन, ई बताई दियो कि तू सब इनके गाहकी भाई हो, कौन मेरी बोलत है हमसे? घरे चलो भतार काटिन, अब तहार सबके बल भर के कुटाई करब हम। और इन्हें नाना कहे तो यही मेर कूटब हम, यही मेर कूटब कि दोबारा कोनो गाँव में जइहे ना, केहू घर के मेहरारू बिटियन कहे बिगड़िहे ना। अरे ई बुढ़िया कवन हुआ है? मार नटई फाड़ फाड़ के चिल्लाए जात ही, एक गटयो नाई बैठत। अरे खरबूजा वाले मनई, ई हमार बूढ़ा हुआ, बूढ़ा सास जेका कहा जात है, सास हुआ हमार। और ज्यादा बोलो ना मनई, ना तो अब्बा तू है ना यही में मरिया कि तहार दाढ़ी मोछ कुल उखड़ जाए। हमार बूढ़ा बहुत डेंजर ही डेंजर। तुम्हें सबका एक बात बता दी थे कि इनका ही खरबूजा धरो और झट से अपन गोहूँ उठाई के अपने घर में धई के आओ, नहीं तो फिर ठीक ना खाए। अब हाँ, एक बात बताइ दीत है कि आज के बाद अगर तू हमरे मुहारे देखाई पड़ो ना, तो तहार ठेला वाला उल्ट देबै और तुहे काट के तो हम बहाई देबै। मजा आइ गए। अब का होए बड़की जिज्जी, का करा जाए? अरे हमार अम्मा, आज तो खरीद लिहन, अब ना खरीदबे कहियो, आज लिहा जाए दो खाली बस। मोटको, तू ढेर हमार दिमाग ना खराब करो, जानी कि नहीं? चुपचाप उठाओ गोहूँ और लइके जाओ, घरे धइ के आओ। ए बड़की दीदी, सोचो कुछ ना तो खाए को ना मिले, हाइब्रिड वाला खरबूजा। तू अबहीं अपन ठेलिया ले यहीं जाम भयो, अब ऐसे कही तो फूट लियो, नहीं तो फिर हमार दिमाग अगर खसका ना तो तुहे मारिन डारब हम। अरे भैया रे भैया, हम ऐसे निखर लेई, नहीं तो बुढ़िया आज हमें मारिन डारे अपने पतोहियन के साथे। ई कहाँ भगवती गाड़ू, ई कुल हमार गोहुआ कहाँ लिहा जात हो तू? एका चुप्पे धइ दिहो। अरे, ई तो बहुत हलुक है बोरवा वाला। अरे मोटका बहन जी, ई का हुआ है? ई तो बहुत हलुक है, लगता है ना कि गोहूँ हुआ है। अरे भैया, निखर ले यहीं से, नहीं तो अब्बा हमें बुढ़ियो मारे और ई खरबूजो वाला मिलके मारे। अरे भाग रे झिनकी चमेलिया, भाग यहीं से, भाग। अरे मोटका बहन जी, काहे भागी जाती हो? काव लेके आई हो बहन जी, हमें दिया है? ई का हो बड़की जिज्जी, काहे चिल्लात है इतना बोरवा उठाए तहार? अरे चमेलिया, भाग जा यहीं से, ई भूसा हुए रे भूसा। अरे लोला लाल के ननिया भतार काटिन, अरे ई बोरवा में काव लाई हो? अरे बताई तो दिया का हुआ है, काहे भागी जाती हो? बताई दियो मोटका नाव का हुआ है, नहीं तो घरा चलब ना तो तुहे औरे कूटब, जानियो कि नहीं? जल्दी से बताई दियो काव लेके आई हो। अरे अम्मा, ई भूसा हुआ भूसा, हम गोहूँ लेके ना आए ना। अरे नानी, तो ई भूसा काहे दिहु है? आय, अब भूसा दे के अतना खरबूजा लेके जाती तू? अरे अम्मा, इनसे भगवती गाड़ू से कहन कि दे दो खरबूजा, तनी भर चीख लेई, लेकिन ये कहन नाई हम चीखे न देबै, ये गाँव मेहरारू चीख के लेती नाई है, बहुत ठगहार ही। तो हम सोचन कि जब ठगहार कहते हैं तो लाओ ठग लेते हैं। अरे मोटका बहन जी, हम लूट गए, बर्बाद होइ गए, यही मेर ना करो मोटका बहन जी। अरे बहन जी, तुहैं अपने पूरे ठेला के खरबूजा दइ दिहन, हम बर्बाद होइ जाब बहन जी। हम्मै दइ दियो हमार खरबूजा, आओ अपन भूसा लइके जाओ बहन जी। हाँ, हाँ, मोटकी सही कहत है, ओका खरबूजा दियो और भूसा लइके जाओ अपन। नाहीं, नाहीं अम्मा, हम ना देबै, हम लइके जाबै। अरे मोटका बहन जी, एमे ना करो, हमरे नान नान छोट छोट के दहरे है, हम बर्बाद होइ जाबै। अरे भाग रे चमेलिया, भाग झिनकी, भाग हाली से। तू बहुत हरामिन है बड़की जीजी, ओका बेचारे कहे ठगे लेत हू, यही में नाहीं करे चाही तुहैं। दे दो ओका बड़की जीजी खरबूजा। तार काटो ने के तोरे बहुत दया आवत है, तो ले आओ एक तसला और गोहूँ दे दियो, अगवा से हटबो कि कचरते तो का हम चली जाई। अरे चमेली जिज्जी, ज्यादा दरगियाओ ना, भाग चलो, है तो बूढ़ा अब्बे अपनो सप्पा न लिए दे। देखा तू कैसे कहती कि खरबूजा धई के जाओ, गोहूँ लेके जाओ। हाँ, हाँ, बहनी सही कहती, चलो भाग चला जाए। ये मोटका भतार काटो, बहुत हरामिन हईन, बहुत हरामिन हईन। एकरे इतना ठगहार ये दुनिया में केहू होए ना। चली भाग ले भैया हम, भगवती गाड़ू नहीं कहे, आए रहा मोटका कहिया ठगहार कहे। अरे मोटका नाव, आइब तो घरा तुहा खूब कूटब, हमें का जाने रहियो। हंचा नहीं का हम्मा कुटिया, आओ तो घरा हम तुहा कूटब। अरे माता जी, हम लुट गन, बर्बाद होइ गन। सही कहत रहे बेचे वाले जे आवत रहे कि यह गाँव मेहरारू बहुत ठगहार है, लेकिन हम नाई मानन, चला आएन एह गाँव मा। अब ना आइबे कब्बो माता जी। माता जी का करे भगवती गाड़ू, आए? अब माता जी का करे? माता जी से पूछ के लिहो रहा, जाओ गोहूँ जगह भूसा लइके, भगवती गाड़ू नहीं का, वैसे डोल जाओ, नहीं तो जौन कुछ बचा खुचा है तहार, वह बे लूट ले हैं सब है। आओ नाई तो का, काकी सही कहत हीन, ये गाँव में सही बहुत ठगहार लाग है, जाओ यहाँ से निखर लियो तू। मोटका बहन जी, हमें चूना लगाए दीन। Oh, no, no.